कहाँ गए? अरे घर में कुचुर कुचुर लगाए रहबो कि अइबो ऐसी? का हुआ जीजा? ओहो। नीक नाहीं लगी तुमका? तू तो चाँद के टुकड़ा लागत ही एकदम। का बात है? बियाह तय हुआ था तब ना। अच्छा, एक ठो बात पूछी? पूछो। तोहरो मन कहत होई ठंडी में ना? कवन चीज? शादी करे। हम तो जानी कुछ और है। गलत समझ लेती हो भाई। तो ऐसे कहते हो। अरे तब उतना तो हक हइये है साली हो मजाक करे। मजाक करे। चुप रहो, चुप रहो। का बतवात हो ऐसे? कुछू ना, ऐसे खड़ा रहन बतवाई बहुत का। अटलार रहे हो, हमसे तो कब्बो मेर के नाहीं बतवाने हो। अब बतवाबो ना करी। तो हमसे बतवाओ ना। जब तुमका सके करे के रहा तब का करे हियाँ अकेले आई हो? अपने हुआँ नैहरे कह देते, शादी ब्याह कह देते, हमरे ऊपर का करे जिम्मेदारी सौंप दीन? अरे तोहरे ऊपर जिम्मेदारी है तो चाहे जौन मेर के बतवाबो वैसे। साली हुए तो उतना तो मजाक बनता है। तो बतवा लियो। अब तोहरे समनवा। हमारे समनवा में बतवाओ ना। नाहीं तो हम बोली ना पइबे तोहरे समनवा ना। ये का है, डर लागत है? डर नाहीं लागत है, साली सामने बेइज्जती करत हो हमार। अच्छा, वो छोट ही तो ओकरे सामने तोहर बेइज्जती होत है। अब बिल्कुल होत है, इनके बात में ना जाए तू, हैं? ऐसे ही बोला करत ही। का ऐसा बोला कर? हल्का पागल ही। हे दीदी, तोका पागल कहत है। हाँ? का ये झूठ बोलत ही? कुछ नाहीं कहन है। अब ओका थोड़ा बगली होए दियो तो तहर बताई थे। अच्छा जाओ घर का और काम काज देखो, हम बहिरे का व्यवस्था देख ली। जाओ देखो।